भैया, तो ऐसे काम धंधा चली, लकड़ी काटत काटत कब तक पेट भरी? लकड़ी से तो ना पेट भरी। अरे लड़के बच्चे भूखन मर जइहैं। भूखन मर गए कि मर जइहैं? हाँ तो कौनो कार्य करो भैया। अब कौन कार्य करा जाए? अब यह कही थे कि एक जने के ओहिमे से पुष्पा बन जाओ, तो सब डरइहैं, दहाड़ दियो। हाँ। हाँ। अरे कौन पुष्पा कहत हो बन? उहै जौन फिल्मिया वाला। पिक्चर वाला? हाँ। अरे वो पुष्पा? उहै पुष्पा। अरे तो बनो। पिक्चर वाला पुष्पा बतावत हैं। तब उहै पुष्पा। तो बन जाओ तू ही भैया। बन जाओ। हम ही बन जाई? हाँ, तू ही पुष्पा बन जाओ। बन जावा जाई, ये चाहे जे केहू आए, दहाड़ दिया जाई। हाँ। हाँ। हाँ, तो बनो, बनो पुष्पा। कैसे बना जाई? कैसे बना जाई? एकदम से ऐसे, कैसे, ऐसे बन जाओ तो। हाँ, सारे यही पुष्पा बना जाए, और कौन ये? हाँ, सारे तेरा बन पाई, हम बन के दिखाई थे सारे। हाँ, हम बनी थे। बन, तय बन। देख, पुष्पा साला भी बनेगा, देख। हाँ। ये पुष्पा साला झुकेगा नहीं। साला पुष्पा राज बना था, पुष्पा राज बना था, ऐसे ही पुष्पा राज बना जाता है। नियता चुए साला उबरा पुष्पा राज बना था। तब का नकिया काट बहाई दी भैया। यही में पुष्पा बना जाता है, देख। हाँ, बताओ तो। हाँ, तय बताओ। देखिए, हाँ, बनो, तू ही बनो। बताओ तो। हाँ। तू ही बनो। अरे, तो ऐसे कौन में बैठे? झुकेगा नहीं। ए, यही बनाता है। सारी बिटिया घतिया। हला बकबाजी हरहराई। हरहराई बिटिया। हरहराई बिटिया, न्याय मुँह बनाए, हम अब जाके पुष्पा राज बनाए। जब ओका बनाओ, ओका। भैया, हमार तो फाटत है गाड़ी। ऐसे पुष्पा राज बनेगा नहीं साला। हाँ। भैया, फटत है तो गाड़ हमार। तब के बनी? लड़का वह हमरे बनी भैया पुष्पा राज, हम तो बन ना पाई। बनाओ, देखी तोरे लड़को कौन मेर बनत है। बेटउआ। बनाओ। बनाओ, वही बनाओ। आवत है पुष्पा राज, वही बनी। तो यार, सही एकदम से पुष्पा तो है, सही एकदम पुष्पा बन गए भैया। एका देख के डर लागत है, सही कह रहा कि हमार लड़कवा पुष्पा बने लायक है, बन जाई। इधर आ। गुजोधर नहीं, गुजोधर राज पुष्पा झुकेगा नहीं साला। अरे एकदम क्या गाड़ फाट गवा? ऐसे हमार लड़के का है। लड़का ना है, ओकरे मेहररुआ के पुष्पा नाव है। और एक गजोधर नाव है, गजोधर राज। तो वो दोनों जोर के बतावत है। करने का साला। वो दोनों जोर के बतावत है। मेहररुआ के नमवा, अपनो नमवा। फुल हो गया। डरने का नहीं। जात रहा तैसे। चलो रे जंगल में लकड़ी काटो, देखते हैं कौन रोकता है। पुष्पा, पुष्पराज झुकेगा नहीं साला। चलो रे, टोली उठाओ। चलो काटेंगे। चलो भैया। चलो। काका, पुष्पराज तो बनाए दियो है। तो कौन गलत करे हन? लेकिन हमार फाटत बहुत है डर के मारे। अरे सारे पिछवा हम हन नहीं। हमरे लोग कहाँ हैं? हमरे हन नहीं पिछवा। तू डरात का है? पिछवा रहे का होई कहूँ, साहेब आए हैं आज ना आवे देब तोहरे ऊपर। दिहाड़े कस के। दिहाड़े पिछवा हमरे रहब ना। हमरे हाँ। पलवा तो बहुत है हमरे। तब लेकिन हिम्मतिया ना है दादा, अंदर खाली जोर से दहाड़ब हम। जोर से वा दहाड़ी है। आगे हम रहब। चलो। हट्ठा कट्ठा ही का करी हैं? हाँ। तब पहले बन पावड़ा गांड फटल रहा सब पे। अरे तो बने तो अरे दुनिया भर हम कहें ताकत। चलो हमरे हैं, तू डराओ ना मर्दे। चलो तो फिर। चलो, देखा जाए। गजोधर राज। हाँ। पुष्पराज झुकेगा नहीं साला। चलो रे टोली वाले। चलो। चलो। अरे साहब, साहब, रोको, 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 भैया, रोको यार, रोको। का यार हवलदार, का कचुआए हो यार तुम, हैं? हवलदार ना पवलदार। देखत हो, ई सब अतना भारी डेंजर जोन है। Danger zone? तब और का? ई का? का डेंजर जोन? अरे हियाँ पुष्पवा उष्पवा रहत है, पेलिहे में नहीं होइ जाबो। ए पुष्पा, अरे उ जोन ऐसे करत है? हाँ, जौन नेटवा बहात है। तो हियाँ कहाँ रहत है? अरे ई अमघटी जंगल तो हुआ, इसी लंग भाग कर आया है वो। अरे तो उनको नहीं पता है, ये हमारा इलाका है। हाँ, बहुत साला बुरा। इतना गोली मारूंगा कि बवासीर हो जाएगा। गोली? हाँ। अरे का कबो ट्राई मारे हो साला, मुर्चा सुरचा लिहा है। आज जंग छूट जाई। हम तो जब से देखे ना कान्हे पे का टांगेन हन, आज तक दागा भी नहीं हूँ। आज दाग लियो। हाँ। हे। हाँ? साला पुष्पा, पुष्पा, पुष्पा ही का यार? पुष्पा, पुष्पा कवन चीज है यार? पुष्पा साला बहुत हरामी आदमी है, हैं? और ऊ जवन है, कहा तो का बड़ा बड़ा पुलिस वाले आए और चला गए और झुकाए नहीं पाई। तो हमरे मामूली पुलिस वाले हैं। हमरे मामूली ना है, हम तो एक ही जुगाड़ लगाया हूँ। उनके सरऊ के सोची थे, ई नल्लवे मारी ऑटोमेटिक झुक जइहैं। हाँ। एक काम करो ना। हाँ। आइगा नवा साल। हाँ। अब चलो आजे ठोक दी सारन का। नवा साल में प्रमोशन भी होइ जाए। अरे वाह, मजा आ जाई। हे, हाँ? का हो हवलदार? हाँ? ई पुष्पा बड़ा डेंजर है का? डेंजर नहीं साहब, बहुत हरामी आदमी है। हरामी आदमी है? हाँ हो। साला हमरे वो सबसे बड़ा गुंडा है। हमरे सब कम हरामी पड़ जाई थे। तू यार बात सही करा करे यार। हाँ। हरामी मतलब समझा तो का? अरे डेंजर, डेंजर। हाँ, तो तू मने कहा तो जैसे हमरे सब हरामी पड़ जाई थे। नहीं, हमरे सब मने कम डेंजर पड़ जाई थे, मने कम खतरनाक हन हमरे सब, और का हो? अच्छा। ई बात कहा है। लेकिन दोस्त ऐसा है कि जिंदगी भर इसे डिमोशन डिमोशन लाग रही ना, हाँ। और दरोगा बन के रहे ना मिली। हाँ। चलो आज ठोक दी सारन का। हिम्मतिया बनाई, मार दी जाए सारन के यहाँ। चलो। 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 तू यार डराओ ना हवलदार। हम तनिको ना डराब। तो गाड़ी मैं चलाता हूँ, हाँ? हाँ, लेकिन बंदूक हमरे लगे दिहा रहे हो। कान्हे पे हमरे धरे रहे हो। हाँ, ठीक। चलो। लेकिन यार, हाँ? गोलियां तो हमरे न लागी कहूँ। गोली मारत हैं कुल की टंगारी लिहा रहत हैं। ए साहब, उ मैं सारन के यहाँ डाकू साकू का सरदारे सरदार हमरे निकरे लाग। उहे कुल फिल्मिया में देखे ना सरदार वाला। अरे तो वहीं जाए तुहूँ ना डकुआए जाओ। नाही, हमें दहशत यह बात के है कि सालन के बड़ा बड़ा हथियार रहत है, वो चाप ना दिया। राइफल हुए, राइफल। हाँ, राइफल तो हुए। तुम गोली चलाने में नहीं डरना है। और गाड़ी, गोली तुम चलाओ, गाड़ी मैं चलाता हूँ। हम एक काम करब, दूरिन से सालन का मारो, गिर जइहैं तब नजदीके जावा जी। चलो, कौनो में ठोक के चाप दिए, हथियार से लैस रहत हैं उनहू कुल। चलो। हमरे कान्हे धरो बंदूक। हाँ? हमरे कान्हे धरो। हाँ। चलो, जहाँ दिखाई हम दूर चाप दिया। ठीक, निशाना लगाए रहे। निशाना हम लगाए। लो रे, काटो। हाँ, चलो। काट दो साला लकड़ी आज। देखता है कौन आता है इधर। काटो रे, काटो। ए, फुकाया, जल्दी जा। सब देख लेगा पुष्पा भाऊ है ना इधर, गजोधर। काटो रे, काटो। डराओ ना, चाप पे काटो। ट्रक आ रहा है अभी, वही में लादे का है। हाँ। अरे साहब, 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 रोको, रोको, ए साहब, रोको, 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 रोको। अरे कहूँ लकड़ी बहुत चाप के कटत है हो। उतरो, उतरो, उतरो। लकड़ी की कटाई बहुत दबुआ हुआ था। यार, ऐसन तो ना है कि पुष्पवा ही है। हाँ, है, नाव न लियो। अरे, तू अबहिन से डराबो? अरे, जर वाली बात है, ये पुष्पा टीम होई तो यार, तू बंदूक लिहा हो तब डरात हो। अरे, बंदूक माने का होत है, ओकरे पास तमाम लैसो लैस हथियार हैं। हैं? एक काम करो यार, कटाई तो यहीं होत है। कटाई इसी जंगल में हो रहा है। कटाई इसी जंगल में हो रहा है। हाँ। एक काम करो, आगे चलो तू। आगे हम ना जाबे, समझ में आवा, आगे तू ही चलो, बड़ा साहब का करे बने हो? अरे यार, बंदूक तो तोहरे लगे है ना। तो बंदूक हमरे लगे है तो का मतलब हम आगे बंदूक हमें दियो, हम आगे चली थे, लाओ। नहीं, हम लाओ, देर ना करो। आपन तो काहे भुलाए आयो भैया, हम ना आपन ना दिए, बाबा, पहले मर जाई तो पूरा जंगल तो यहाँ कान्हे धई के लेके आया है। कान्हे है, लल्लू पंजू डाकू नहीं है, पहले का डांस करोगे, वो पुष्पा उसका नाम है। के? वो है बहुत हरामी डाकू है, हम नहीं दूंगा बंदूक। तो तू दागियो न पइबो। दगे ना वो, ये के दहशत तो रही हो का? अरे यार, तू हमें दे दो यार। नहीं, हम दियब ना भैया बंदूक ना, आपन माउजर तू काहे भुलाया हो? तो आगे चलो, या तो बंदूक दियो। मैं यहीं से निशाना लगाता हूँ, तुम जाए के भौकाल बनाओ। मने हम, तू बंदूक लिहा रहा हो, तू यहीं रहा हो, हम जाई हुआँ आगे। हम गाड़ी के इस आड़ से मारूंगा उसको। ये गाड़ी तोहार है? गाड़ी से नहीं मतलब है यार, हम यहीं निशाना लगाई यार। हवलदार, लौट चलो यार। हैं? तू साला प्रमोशन लेके है? तो तुहे नहीं लेके है, तुहे हवलदार से दरोगा नहीं बनाई है। ओहो, तो कहे मतलब कुछ हिम्मतिया तो अपना बनइबो, पिछवा हम तो हम आगे तो चलते हैं, लेकिन तुहे गोली मारे के पड़ी, बंदूक दागे के पड़ी। हाँ, तो हम मारब, चलो। हाँ। चलो। ना आगे कोई जाई, ना पीछे कोई जाई, सब साथे चली। सब साथे चली। यहाँ रहो। चलो। आओ, चलो। चलो। तो हम्मे तू पकड़े रहबो? अरे यार, तू बंदूक लिहा तो आगे चलो, बंदूक दो हमें ना यार। अरे नहीं, आगे तू ही चलो, कौनो बात ना बने तो। आओ, हाँ, चलो। छोड़ो हमें। हम छोड़ो। तू पिछवा लुकात का हो हमरे यार? लुकाए के नहीं भैया, हम निशाना लगावे जात अरे तो हम्मे तू लुका के दादा निशाना लगेबे, हम मारे बस, हम यहीं लड़े जाई। हम इधर से भरत रहे निशाना कि मतलब कौनी तरफ से मारी ओका साले का। देखो, एक बात हम बताइ दीत है। डाकू खतरनाक है। दुई जने हो। हाँ। और यह वही कुल नाई जानत है कि यनहु सब डरात हैं। और नवा साल में लिए एक प्रमोशन। तो एक काम करो कि तो पूरा टीम चलो आई। अरे यार, अब आज आए हैं, खट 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 लकड़ी, अरे बाप, जंगलवा भर काटे डाला था, चलो पकड़ ली। हाँ? साले बड़े खतरनाक आदमी दिखाते हैं, इस वजह से डर लगता है। एक काम करो, तू देख के आओ। हाँ? जाओ, जाओ देख के आओ, कौनो दिखात है। अरे कुछ थोड़ा आगे तो जा यार, सिपाही होइ गए हो, पता नहीं का, कौन तो हम तू सिपाही थोड़ा बनबो हो। इस तो हवलदार बने हो, आगे जाके देखो। हम जाइत है ना, हिम्मत बनावे दियो। जाओ। हम खड़ा आनी है। और आगे जाओ। साले बड़े खतरनाक दिखात है। टंगरिया अंगरिया इतना बुरा बुरा चबुआ चबुआ मारत है, चक्का चक्का चियक्को उठा अरे एक मिनट दाग दियो यार, जाओ। तो हले भरो, बंदूकिया भर के दियो। बढ़िया निशाना लगाओ है। हाँ? बढ़िया निशाना लगाओ। हाँ। रुको, रुको, रुको। मरे जा रहे हो, लियो। बढ़िया निशाना लगा के मारो। जाओ, बैठो। ठीक। मोटका के हम सोचित है वही नल्ला में मार दी साले के। ऐसा है मारो कि दहशत फैल जाए। हाँ। आपन दहशत निकाल दो मन से। ठीक। संभाल के। साला गोली के चलावा। साले गोली मारा था। कौनो गोली मारिस यार? अरे बउड़हा नहीं के, गोलिया तोहार चला है। अच्छा, ये हमार वाला दगा है? ओहो, अरे हम कचाए गए, पता नहीं कौन तुहें हवलदार बनाए दी साला। बताओ, गोली तोहार चला है भैया, हम तो लोड कइके दिहन ना। अच्छा, हम मारन है ओका? अब तू उन्हें कुल का सचेतो कइ दियो। हाँ। हाँ। तब का कीन जाए? चलो, अब सथवे चले के परी। चलो। बंदूक तू हमें दियो यार। हाँ, बंदूक देब ना साहब। तू जब तुम्हें यह नहीं पता कि तोहार दगा कि उनके दगा, तब तू का करबो? छोड़ो। हाँ? चलो, आओ। चली? चलो। अरे काटो। ओए। का कहत है यार? का कहत हो? ओए, ओए, पकई, इधर आओ, का कहत लड़का यार, समझो। ई का यार, ई का कहत है, देख। ई का कहत है, ऐसे, ऐसे? तू कहा तो समझो, का कहत है? कुछ बताओ। कहा था पुलिस आए। पुलिस आवा? हाँ। अब तो हमार फाटे लाग। ए, रुक! अरे जा, जा, निकलो यहाँ से, जाओ। पुलिस आवा है? हाँ, पुलिस बताओ। गजोधर राज। हाँ। झुकेगा नहीं साला। हाँ सरदार, हम लोग हैं तोहरे पीछे। आज झुके पड़ी। हाँ। अरे पुलिस हमार फाटत है भाई। अरे तू डराओ ना सरदार, हमरे हन पीछे। हमरे हन नहीं। हाँ, हमरे हन तोहरे पीछे। हमरे हन नहीं। हन। पकड़ा। पकई, देख के आओ फटाक से, निकलो यहाँ से, देख के आओ। हाँ, जाओ, देख के आओ, जाओ, जाओ, देख के आओ कि सही आए हैं कि गलत आए हैं। वो गुंगवा सही कह रहा। हाँ, जाओ। का कही सर? कहा थे पुलिस आए हैं। कहा थे यार, पुलिस आएगा है। हम पुष्पा राज और गजोधर राज बना बैठा हन, झुकेगा नहीं साला। आज पुष्पा राज झुकबो ना करी, आज पुष्पा राज लागत है टट्टी होकर। अरे सरदार, डर के मारे तू यहाँ इतना डरा तो। अरे गजोधर भैया, पुष्पा भैया। का हो गए? पुलिस? हाँ, पुलिस आए हैं। भागो। आए हैं। आने दो, तुम लोग अपने अपने पेड़ लगे जाओ। हाँ, चलो। अगर घबराओ ना। अरे लोग हम नहीं। हमरे हन सरदार तोहरे पीछे, तू बिल्कुल टेंशन ना लिहो। अबे पिछवा करके का करबो साले, आगे रहो हमारे, दुइ लोग यहाँ हो जाओ, दुइ लोग यहाँ हो जाओ, एक लोग अरे तो तू पुष्पा राज हो, तोहर आवाज वैसे सुन के मैं मूत मरिहैं पैंट मा। हाँ, हिम्मत दिया, बात सही है। हाँ, आने दो। हाँ, आने दो, देखेंगे। आने दो साले को, हाँ, आने दो। तो हम लोग जा रहे हैं। जाओ, काटो रे। चलो रे। काटो, आने दो प्लीज। कवन हुए रे? पकड़ो, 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 हवलदार पकड़ो। जानते नहीं हो का? कौन है? कौन? पुष्पराज गजोधर प्रसाद, झुकेगा नहीं साला। यार, तू तो नाक कटवाए देबो यार। नाक नहीं साहब, ई पनिया बरसा है ना, मछलिया बहुत बिसलात है ना। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ये वो है, ये। अरे हम्मै पकड़बो यार, या पकड़ो। हाँ। गजोधर राज पुष्पा झुकेगा नहीं साला। अरे यार, तू नाक कटवाए देबो, खड़ा हो, खड़ा हो, भाग जाइए, पकड़ो, पकड़ो। ओए साहेब। सीधा पकड़ो, सीधा पकड़ो। सीधा। का हो साहेब? ज्यादा ना बोलो, नहीं मार दे, बवासीर हो जाए। ठीक है? सीधा। हाँ। कुछ पता है किससे बात कर रहे हो? हाँ, पता है। गजोधर राज पुष्पा झुकेगा नहीं साला। अरे यार, तू तो हमें कचुआए दियो यार, तुम्हें पुलिस के बनाए दिया यार। साहेब, बगैर प्रमोशन का रुका ना जाई। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। का पकड़ी? हाथ पकड़ो, हाथ। हाथ। हाँ, अब पकड़ो। हाँ। अब ये बताओ, हाँ। कुछ नहीं है, अबहीं उत्तर प्रदेश पुलिस का नाई चिन्ह? नाई चिन्ह तो है। हाँ? झुकेगा नहीं साला, तो नहीं झुकेगा। ये साहब मुँह म थूक दी। मुँह म थूक दी। मंजन उंजन करते ना हुई है तो काहे ना थूक दी? ए साहब। का रे साले, मुँह तोर गंधात है का? गजोधर राज पुष्पा पे हाथ उठाया, मुंह में तुम्हारे टट्टी कर देगा साला मैं। साहब पकड़े हन, बहुत बुरा दम लगाया हन। पकड़े रहो। हाँ। दम लगाए रहो। वो ट्रेनिंग वाला दम लगाओ। हाँ? ट्रेनिंग वाला दम लगाओ। लगा है, दम लगा है पूरा। का हो साहब? हाँ। तहार मौत आवा है का? मौत ना आवा है भैया। नहीं, जंगलों काहे आए हो बताओ? तू उत्तर प्रदेश पुलिस का जानत ना हो, जलेबी खाए के मन है, सुबेरे टेढ़ टेढ़ हगबो। अच्छा। हाँ। तो तू यहाँ झाड़ा फिरे आए हो जंगलों में? एक सीटी मारब, आदमी लोग यहाँ बोटी बोटी कर देंगे। बोटी बोटी तो करबे करिहैं। हाँ। पहले हम तुम्हें ढंग से देख ली, ई बता यार। हाँ? बता। का? एक गटैया ई ऐसे टियर रहा था, वो है पुष्पा बना था। अरे साहब, नहीं जाने हो। हाँ। हे, ऐसे कह के, ऐसे कह ली, तो कहीं हम पुष्पा। पुलिस वाले डराए पाए। सिधवा गटैया, गटैया सिधवा। अरे यार, वैसा है यार, काहे डाहे हो? बगैर सिधवाए छोड़ब ना साहब। टूट जाई यार, बात का समझो यार, अरे गटैया वैसा है यार। पुष्पक पिरात है। अरे यार, सिधवाई? उठाएगा कुल्हाड़ी, कमाएगा दिहाड़ी, बात का समझो पहले यार, ना डाहो। दिहाड़ी, दिहाड़ी चले हुआँ चौकी पे कमाओ। साहब, अरे, सिधवाई ना। ऐसे झुक गए, वैसे लकड़ी बोटा रखा रखा झुक गए कंधवा हमार। हाँ, ऐसे ही कहीं लकड़ी बोटा धई के दबाई गा है गटैया। हाँ। लकड़िया ढोत ढोत यह कनवा पर, हाँ, उतरी गए कनवा। मतलब ऐसे झुक ही गा। तो एक काम करो भैया ना, हाँ? अब चलो हुआँ नून रोटी खवाओ जी बढ़िया से। यहीं चाप दियो। का करे हुआँ ले जाबो? प्रमोशन होई, यही मेर मरबो तो। अरे, ई होई मार वलार दिहिन और का? मार वलार ना दियो। हाँ। एक गटैया सोझ कौन मेर हुई? यही गोरिया धई के मार दियो, वो धड़ाक से दगे बस ऑटोमेटिक लटक जाओ। बस, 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 बस। ए भैया साहब। पकड़े के पड़ी। अरे यार, ना डाहो, ना डाहो। का भाई? गोली मरबो हमें? गटई सीधा करी था ना। अरे गोली ना मारो भैया। गटई सीधा होइगा। हाँ? सीधा होइगा। या, ई सार बना रहा। गोली ना मारो भैया। ये दादा, अरे दादा रे साहेब, राय दियो साहेब। मारे रहा, मारे रहा। राय दियो साहेब। रुक जा, रुक जा, रुक जा। अरे राय दियो साहेब। अरे साहेब, अरे राय दियो साहेब। अरे साहेब रे दादा। हाँ, हाँ, मार, अरे साहेब, अरे दादा। अरे तो हम ही मारत है। अरे हम ओका मारे ना, बीचों में पड़ गयो है। पकड़ो, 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 पकड़ो। और राय दियो साहेब, छोड़ दियो। एक काम करो, कुछ बांधे वाला लिया हो। राय दियो साहेब। ए, ए पुष्पा, हिले ना नहीं, गोली मार देब तो। हम ना हिलब साहेब। और ना हिलब और मिलत जाओ तो। हाँ? उतार के लेके आओ कुल का। हाँ। बंदूकिया हमें दे दियो तनी। साहेब, तो ये तमाकू खाई ली। तू चाहे जौन करो, यहीं बैठो, भाग्यो ना नहीं, गोली मार दे, मार दो गोली एक, ठीक? जोर तू यहीं बैठो, हाँ। हटो तू। साला पुष्पा बन, अरे तू जा यार, जा, ये कहूँ ना जइहैं। पाई के काम भरे के। जाओ, मनई का हेरो तुमका, ठीक है? जाओ तो, जाओ तो, जाओ तो, जाओ तो, कहाँ लुकान है, देखो। ओए, ओए, नीचे उतर साला। ओए, नीचे उतर ना, एक तरफ मारा भड़ाक से बस गिरते चला आइबे झिंगुर। उतर नीचे, उतर। सरदार तोहार पकड़ के तब तू यहाँ घुइया लिया था, नीचे आओ। का हो साहब? शांति से इधर खड़ा हो। ओए, हाँ साहब। नीचे। हाँ साहब। इधर ही आओ, इधर बैठो, इधर बैठो। का भाई साहब? और कहाँ के कुल मिला? और? बैठ, बैठ, बैठ। पहले नहीं, गाँड़ में गोली मार दे सीधा। अरे साहब, हम ना आए और हन कुल अपने बुलाए लाए हम्में। नीचे आओ, नीचे आओ। और मोटा किधर गया? मोटा, मोटा आदमी जौन रहा। नीचे आओ, नीचे आओ। चलो। चलो उधर। ए मोटू। चलो, हटो। चलो, बैठो। हाँ, सर। बैठो। बैठो, बैठो। जैसे पुलिस हो। हाँ, बैठ, बैठ। ये पुलिस है हुए। अबहीं तू ना आया नीचे। उतरो, उतरो, उतरो। नीचे आओ, इधर बैठो। साहब। ए मोटा आदमी, बैठ, बैठ। साहब, का भाई? बैठो, बैठो, बैठो। आज पूरा टीम पकड़ गया हियाँ। तोहार पुष्पा, पुष्पा जे मेहरारू नाव से गैंग चलावत है, वही पकड़ गए। और तोहरे से बड़का डाकू बना है। तो साहब, डाकू ना हुए हमरे लोग। बैठो, बैठो। हमरे तो हमें बुलाए लाए। बैठ, बैठ, बैठ। का हो मोटू, खूब जंगल काटे हो, हैं? ए, लाओ, चार जने ना किया ले है। हैं? लाओ, चचा हरदी पकड़ के हो। ए साहब, ए साहब, ये चारों लड़क मूड़ बनाए हैं साहब। मार दे। काट दियो। ए, बड़े साहब आए। चलो, टंगारी लो। चलो। टंगारी दे। ना लिया साहब। दी दो साहब, दी दो। छोड़ो, छोड़ो नहीं, इतना गोली पड़ी ना। हेलो, ए, हो टंगारी। पकड़ो, पकड़ो। ए, टंगारी दे, टंगारी दे। ना है साहब। पकड़, पकड़। लियो, लियो साहब, लियो। लियो साहब। 40 जवान आवत हैं वहाँ, घाटे पहुँच गए हैं। 40? 40 जवान? 40 जवान आवत हैं। तब तो यार पुष्पा गजोधर। अरे, अरे साहब, साहब, हम ना आए रहन साहब, ये नहीं कि पकड़ लाए रहा हम। ई मरवावे करती लाए रहा। बैठ, शांति से बैठ। शांत ना हो। अरे साहब, हाँ। भैया चुपाई मारे। ए मोटू, ए। हम चुपाई मारे हन साहब। साले बुढ़ापा में लकड़ी काट। अरे हम चुपाई मारे हन, चुपाई मारे हन। हम एकदम चुप हन। हंसा था, हम एकदम चुप हन। साले हंसते हो। अरे साहब, अरे साहब। बस, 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 बस। डरात हो यार, तीनों का पेल दियो। पुलिस के नाम कोनो दहशत है। अरे 40 और आवत। 40 और आवत है। चुप रहो, नहीं मार डरी है। चुप रहो भैया, चुप रहो। चुप रहो, नहीं मार डरी है, ये दुनिया मिला है। चारों जने चलो बाहर, रोड पे चलो। गजोधर राज पुष्पा। तो का किया हो? वो क्या हुआ है? वहाँ देखो बैठा हुआ है। वहाँ बैठा हुआ है बान्हा। सर, पकड़ी गयो सार लोग साहब। सार मार डारा गयो। सबका बजाई दिए। हमार मेर तो लड़का रहा सार, पुष्पा बना रहा, मरवाए डारी। पुष्पा रहा। चलो। पुष्पा। चलो। चलो तू। खाली बलाए लाए रहा। चलो। चलो। हेलो। तोरे सब हमें बझाई दियो मर्दे, इन्हीं काका बझाई दियो के पास गाड़ी तू बझाए है सब। तू बझाई दियो, मारिन दे यहाँ, तू बझाई दियो ससुरो। तू बझाए है सब। मारिन हम दे यहाँ, तूर के कुल कीमा कह दिहन। तू ही बझाए। तू कहे, वो कुंदक मार परा है। पुष्पा राज। झुकेगा नहीं साला। मने ई बताओ, 40-40 सिपाही अपनो मारा गयो भैया, हमरन का मारो दे यहाँ पे बोला पुष्पा राज हूँ। देख लो, झुकाना है। हमरे का करी, 40-40 सिपाही कहत हैं आओ। इन्हें ले चल के हरदी पियाई। चलो, चलो, सब सड़क पर चलो। चलो, चलो, उठो। चलो साहब। गाड़ी में बैठो, गाड़ी में। चलो।